बड़के बप्पा, काकरोच बहुत खतरनाक होत है। बे, कुछो नाई यार, यह गलतफहमी में ना रहेउ। अरे यार बड़के बप्पा, कल्लू का रिसर्च कब्बो गड़बड़ नाई गवा है। वो कैसे भैया? देखो, काकरोच चूहा के डरात है, काहे से चूहा काकरोच के खाई लेत है। हाँ, वो तो हइये है। और चूहा के बिल्ली खात ही। तो वह हिसाब से तो बिल्ली खतरनाक ही। अरे नहीं यार, बिल्ली के तो कुत्ता खाई लेत है। तो वह हिसाब से तो कुत्ता खतरनाक भय। अरे यार, कुत्ता के तो शेर खाई लेत है ना। तब तो भैया शेर खतरनाक है। अरे यार, शेर के तो इंसान अपने कब्जा में कई लेत है, जब चाहत है तब उनसे डांस करावत है। यही लिए तो कहत है, बल नाई बुद्धि ज्यादा होए के चाही। तो वह हिसाब से तो इंसान बहुत ज्यादा खतरनाक भय। लेकिन